अरे तो दीदी बहिनी सबका नमस्ते, गुड इवनिंग। अरे गुड इवनिंग हो मोटका जिज्जी, और बतावा का हाल बा? अरे सुनत है वीडियो वीडियो खूब बनावत हो यूट्यूबवा पे, छाई गए हो एकदम से, फेमस हो गई है लागत हो एकदम से तू। अरे का बहिनी तू मजा लियत हो, अभी ना फेमस भए हैं हम। देखत हो बहुत परेशान है, नाहीं चलत हो वीडियो तो का करी। अरे मोटका जिज्जी, तू बिना फालतू में रोवत हो ना। अरे परेशान ना हो, बहुत जल्दी तू फेमस होइ जाबो, बहुत जल्दी। जैसे देखा वायरल भाभी इतना जल्दी फेमस हो गई, बहुत जल्दी फेमस हो गई एक वीडियो में, वैसे तू फेमस होइ जाबो बहुत जल्दी से। अरे तो बहिनी, तोहे सब जब सपोर्टे न करबू तो कैसे हम फेमस होइ जाब? तोहे सब ऐसन आपन सपोर्ट धीरे धीरे बढ़ावा करा, और वीडियो हमार तोहे सबका अच्छी लागे तो देखा करा। अरे का भा हो बड़की जिज्जी, तू बहुत परेशान लागत हो, आए? ना देखी ना बहिनी, पूछो ना। ना ना मोटका जिज्जी, हम मान ना सकी बिल्कुल एकदम, कौनो न कौनो बतिया तो बाय जरूर, तू बतावत ना हो। ना ना ना, देखी ना बहिनी, ऐसे कौनो बात ना है ना। देखा जो बतिया रहत है हम तुमसे सब लोगन से बताए दियत हैं। बस बात यह बा देखी ना बहिनी, जौन बाटे हमार दर्शक लोग हमार साथ ना दियत है, वीडियो ना चलती बा हमार, बहुत परेशान है। अरे मोटका जिज्जी का करबो, जौन बाटे धीरे धीरे चली, जौन बाटे धीरे धीरे देखा अब आदमी लोग जुड़त है, देखत है, तो दीदी बहिनी तोहे सबसे विनती बा कि हमरे मोटका जिज्जी के कार्टून वीडियो जरूर से जरूर देखा एक बार। बहुत परेशान है, देखत हो रोए रोए के मुंह सूज गवा उनके, बहुत परेशान है। अच्छा आवा आवा देखी ना बहिनी, बैठा जौन बाटे तू, आवा बैठा, चाय पानी करा। अरे नाई बड़की जिज्जी, ऐसन कौनो बात नाई ना जौन बाटे, परेशान ना हुआ, हम बैठत है जौन बाटे। ए गुठला बिट्टी, गुठला बिट्टी हो, अरे आने देखा, तोरे चाची आए हैं, लावा कुछ चाय पानी दिया भाई। अरे बड़की जिज्जी, तू तो बिना फालतू के परेशान करत हऊ बिटिया का है, जौन बाटे अभी तो हम खनवा खाए के आई थई, रह जा, परेशान ना करा भाई। नाई, निमन परेशान वाली कौन बात है, देखी ना बहिनी जौन बाटे, अब तू आई गई तो जान लिया कुछ जियरा में तसल्ली होइ जात है। तू तो है जौन बा सहारा दियत है कि दर्शक लोग जुड़िहैं हमरे चैनलवा पे, और तो कभो कभो दिल टूट जात है, का बताई देखी ना बहिनी, यह जियरा कहात है कि का करी अब रहा दी, इतना मेहनत, बहुत मेहनत लागत है देखी ना बहिनी। कभो कभो यह मना कहात देखी ना बहिनी, जाए कहूँ फांसी वांसी लगाई डूब के मरी जाई, का बताई। अब के नदिया नाय बाढ़ी बाटे, देखी ना बहिनी, नहीं तो हम जाते नदिया में डूब के मर जाते, का बताई। अरे नाई हो, नाई मोटका जिज्जी, ऐसन ऐसन ना बात करो तो जौन बाटे। देखा, धीरे धीरे दर्शक भैया लोग जुटत है, दीदी बहिनी लोग से निवेदन करा, सब सब देखिए तहार वीडियो, सब देखिए, ऐसन कौनो काम ना करा मोटका जिज्जी। आए तोहरो गियत गदारा है, दुई ठी बनियवा होइ जइहैं, कहाँ रहिहैं, के के मुँह देख के रहिहैं, बतावा। अरे तो का करी दखिनहा बहिनी, बतावा, बहुत परेशान बाटी हम, बहुत। ए अम्मी, चैया लाई तोरी उतार, तू पीबू? नाई बेटी नाई, हम चाय ना पीबे। लाओ अपने चाची कहाँ चाय ले आओ, पकौड़िया बनायो। हाँ हाँ मम्मी, पकौड़िया बनाए लेन, तबे तो देर लाग गे। पकौड़ी चाय बनाए तो तोरी उताए कहा ले आई, दुई चार पकौड़ी खाए ले, सुबह से खाना वाना नाई खाए हो तो। आई रे मोरी मैया हो, अरे मोटका बहिनी, का ई करमवा करत हऊ तू? सुबहिया से खनवा नाई खाए हो, परेशान होई जाबो, हैं? ना, ना दक्षिणा बहिनी, कुछ नाई खाई मन कहत है। अच्छा गुठला बिट्टी, लावा दुई कप चाय लेके आओ, एक ठी अपने मम्मी खातिर, एक ठी हमरी खातिर लेके आओ। ठीक बा, ठीक बा चाची, लेके आवत हैं। लिया चाची, लेन जइहा लेन, जौन बा, जाई पकौड़िया ले आई हो, मम्मी के ताईं चहिया ले आई। लिया चाची, चहिया पकड़ा जौन बाटे, जाई पकौड़िया ले आई और मम्मी के ताईं चहिया ले आई। अब तुहिन कुछ समझावा जौन बाटे, मम्मी सुबहिये से कुछ खाए पिए नाहीं हैं, और नाहीं बीमार होइ जइहें तो हमरे से उनके करे भरोसा रहबे। ये जान लियो बड़की जीजी अब। हाँ, खाना पीना खाए लियो, देख लियो, ये दहाड़े कितना परेशान है तू करीता, जौन बा। अब पता ना ये दहाड़े से बस खाइन कुछ कि नाहीं खाइन। हाँ चाची, ये हम इनका कब से समझाइत है जौन बाटे खाना पीना खाए लियो, ना खाबू तो और परेशान होइ जाबू, तो के साथ दी बतावा। नाहीं, नाहीं, गुठला बिट्टी, अइसन कौनो बात नाहीं ना। हम सब हई ना, सब साथ देइहैं, सब साथ देइहैं, समय समय की बात होत हो। गुठला बिट्टी, जा पहले तू जौन बाटे अपने मम्मी के ताईं चाय पकौड़ी लेके आवा। लिया चाची, अपन चाय पकड़ा, जाई ले आई। यह जान लो बड़की दीदी, अब पहली बात तो एकदम मुँह ना बनाओ। देखा तू गदहारी कैसन परेशान है, जौन बाटे चले आज ना, बिहान ना, परसों ना, कहियो कहियो तो चलबे करी। ना, देखी ना बहिनी, का बताई, बहुत परेशान बाटी हम, बहुत परेशान बाटी। देखी ना बहिनी, बहुत इतना मेहनत करे के पड़त। देखी ना बहिनी, सब बहुत काम करे के पड़त, तब वीडियो बनाए बनाए छोड़त है, ना जात बा। ये मन कहा देखी ना बहिनी, सुसाइड कइ ली, मर जाई हम। हाँ। अब बहुत होइ गा मोटका, का जान लिहू अब। हाँ, कब समझात समझात परेशान होइ गए हम। जौन बाटे, मर जाबू, सुसाइड कइ लेबू तो सब ठीक होइ जाई का? अब जान लिया, ठीक परे ना मोटका। हाँ, बिटिया चाय लावत बा, पकौड़ी खाए लिया। अगर तू ना खाबू तो ये जान लियो, दखिनहा ना खइहैं। हाँ, चाय ना पीहैं। एका बता दिया थी मोटका जिज्जी। लिया अम्मी, जौन बा, पकौड़िया धरा उधरिया। चाची के दिया, तू खाए लिया, नाहीं तो हमरे सोन आज खाना वाना ना खावे का, जान लियो। नाहीं, नाहीं बिटिया, लावा, काहे ना खावा जाए, लावा। हाँ, अब ई बहुत ठीक करे बड़की जिज्जी। हाँ, यस मजा ना आवत है। खुश रहा हमेशा, खा पिया, जौन कुछ है तौन देखा जाए। लिया, मम्मी लिया चहिया पकड़ा। तो दीदी बहिनी, ते सबसे निवेदन बा, हाथ जोड़ के विनती करत हैं, हमार वीडियो जरूर से जरूर देखियो बहिनी। नहीं, हमरे मम्मी बहुत परेशान है, बहुत परेशान है। तो प्लीज दीदी बहिनी, अम्मा, चाची, भैया, सबसे जौन बा निवेदन करत हई, हमार वीडियो जरूर से जरूर देखत जाया भाई, और चैनलवा सब्सक्राइब कर लिया जा। तो दखिना बहिनी की तरफ से सबका गुड नाइट। वीडियो देख के जरूर जौन बाटे कमेंट बॉक्स में मोटका जिज्जी के लिए कुछ ना कुछ कमेंट करत जाया। नहीं मोटका जिज्जी सही में बहुत परेशान होइ गई हैं। कहूँ अगर नदी वदी बाढ़ा हुआ तो शायद कूद के मरी जाती। तो कमेंट बॉक्स में मोटका जिज्जी के लिए कुछ ना कुछ जरूर कमेंटवा करत जाया भैया, चाची।